बड़का जीजी, ई मिक्सचरवा जौन खरीदे हयू, यहमा का बनउबू? अरे दखिनहा, तहार तो वही निहाद ब्या, बंदर काव जाने अदरक के स्वाद। यहमा कुछु बनत नाय दखिनहा, यहमा मसाला वसाला पीसा जात है, चटनी वटनी बनत है। अच्छा, मसाला पीसे वाली मशीन लेहे हयू? हाँ बहिनी, यहमा मसाला पीस लिया, दाली पीस लिया, चटनी पीस लिया, चाउर भियई के पीस लिया। त कहो ललका जीजी, धनतेरस पे मिक्सचर खरीदे हयू, सबसे पहिले काव पिसबू यहमा? अरे बहिनी, चलत है उड़द के दाल भियउब, और दाल पीस के फरा बनाउब। चला बढ़िया बा ललका जीजी, हम तो भैया कुकुर खरीद ले है, यही कुकुर में दाल बनाउब अब रोजै। कुकुर नाय रे दखिनाही, कुकर, कुकर। हाँ, हाँ, वह ललका जीजी, वह जवन कहत हुए हैं, हमरे उबे नाय करत। अब बहिनी, ई जवन टेरीकटवा धोतिये रहथिन, बैठ के घास वास काटा जात है, बटुर जात है सड़िया, वही के मारा परियस खरीद लिहे है। रोज धोती परियस कई के तब्बे पहिरब। हे ललका जीजी, हमें नैहरे वैहरे जाए के रहे तो हमहू दे दियो एक आध दिन की ताय परसवा। तीन ची धोतिया वोतिया परियस कई लियब त चमकाई लागे। अरे ठीक बा, लाई लिहू दखिनहा बहिनी, का हम इनहा करत हई। ला बढ़िया बा ललका जीजी, धनतेरस के खरीदारी त होई गए। खरीदारी त होइन गए, लेकिन कहो दखिनहा, बतायो ना तू का बनउबू कुकरवा में सबसे पहिले? अरे ललका जीजी, हम तो नवा बर्तन खरीदी थी पहिले, तब मीठा सामान बनाई थी, चाहे हलुआ बनाई लियब, आ चाहे खीर बनाई लियब यही में। कुकरवा में हलुआ, कुकरे में खीर बहिनी, तब तो सीटी मारे झर्र से तोहार खीर उर बहिरे होई जाए। तो ढक्कनवा खोल के बनाई लियब ललका जीजी। हाँ, ई कहा त मानी। हे ललका जीजी, हाली हाली चला, आज धनतेरस ही हुए और दिन बैठे दिया बार दिए के चाही, तबे कुबेर महाराज अइहें धन दौलत लइके घर में। बहिनी चली, जल्दी जल्दी कुल खिड़की दरवाजा खोल दिया जाए अपने घर के, जने लक्ष्मी माई हाली जाए जल्दी से। हाँ ललका जीजी, चला जल्दी जल्दी तैयारी करा जाए। आज धनतेरस, बिहान दीपावली, बिहान छोटकी दिवाली हुए, परसों हुए बड़की दिवाली। अरे हाँ, उहे ललका जीजी, आज बिहान एक दुई दिन में कवन अंतर बा, अब तो जान लिया आई निगा। अरे मोरी माई रे, आज धनतेरस ही हुए, अबहीं हम एक ठो चिम्मचवा ना खरीदन, आ एनहन दोनों मिला एतना एतना सामान खरीद लाई। भवानी परे जाए, दौड़न बड़े जोर से, लेकिन देखई नाय पायन काव काव खरीदे रही। अब लागत बा पूरा सामान देखे के ताई एनहन के घरे तक हमें जाए के परे। आय हुए बहिनी, घर का टहल हुए चाहे जरी जाए, लेकिन पहिले एनहन के सामान देखे जाब जरूर, देखी काव काव खरीदे हैं। हाँ? कलुआ के माई, ए कलुआ के माई, चमेलिया के माई, अरे कहाँ घुसरी गयो बहिनी दोनों जनी? अरे जीजी तू हुआ, कौनो काम रहा का? गोहरावती है कब्बे से। अरे बहिनी, हम कहेन आज धनतेरस ही हुए, आवा चली बाजारे कुछ खरीद लावा जाए। का बताई जीजी, त बहिना हमरे सब तुमका हेरती रहन, का जानी कहाँ रहू, मिलबे नाय किहू। आ हमरे सब गए रहन बाजारे, खरीद ला है अपन सर सामान। या चमेला के माई, काहे झूठ बोलती है बहिनी? आज तक हमका साथे लेहे बिना कभो गए हो बाजारे कुछ खरीदे? आवा चल बहिनी, आवा चली जल्दी ले आवा जाए, नहीं बड़ी देर होई जाए। ए नाही बड़की जीजी, ललका जीजी सही कहती हैं। हमरे दोनों जनी गए रहन बजरिया, और जौन जौन लिए के रहा, हमरे सब खरीद लायन। हाँ जीजी, हमरे सब लाया ही जौन हमरे सबका चाहत रहा, जा तू है जौन लिए के हो, जा तू ले आवा। हमरे तो ना विश्वास बा तोहरे दू जनी कुछ खरीदे है। लावा देखावा, खरीदे है, लावा देखावा, तब जानी। अच्छा रह जा जीजी, तोहरे विश्वास नाई ना, हमरे सब ले आवत है। देखियो बहिनी, जवन जुगाड़ लगाएन कि अपने दौड़त चली गई देखावे के ताई लावे। अब्बे बस कहे होई तो देखौबे न करती। देखा जीजी, अब तोहरे विश्वास परे कि नाय? रे हमारी मैया, ई कौन बर्तन आ बहिनी? ये हमा कौन व्यंजन बने? अरे जीजी, मिक्सचर मशीन हुए, एमा मसाला वसाला पीसा जात है, जैसे चटनी भा, मसाला होइगा, दाल होइगा, यह कुल पीसा जात है। अरे बहिनी, ई मसाला पीसे वाला है? हाँ जीजी, हम मिर्चा उर्चा पीस देत रहे सिली अपना, बहुत जोर हमार हाथ भभात रहा, वही मारा मिक्सर मशीन खरीद के लाए है। अब एहम कुल मसाला डाल दियब, अब बिजुली में लगाई के घर्र से लगाई दियब, तुरंत पीस उठे। अरे बहिनी, मिक्सचर मशीन के जरूरत तो हमका बाय। देखत यह कोड़ा एस पेट निकरा बा, मसाला पीसे बैठी थी तो पेट लटक जात है, भुइन में छुई जात है, मसाले ना ढंग से पीस पाई। का रे कलुआ के माई, तैं काव लेहे है? ए जीजी, कुकुर हुए कुकुर। अरे बहिनी, और कुछ ना तुमका मिला धनतेरस में खरीदे के ताईं, कुकुर खरीद के लइके आए है? हमका बताए होतू त हमरे मड़इया में ढेर के पिल्ला भा है, लाइके दइ दीत वैसे फ्री में। अरे जीजी, ऊ कुकुर नाय, खाना बनावे वाला कुकुर। अरे जीजी, इनके कहइ ना आवत, कुकर कहथिन ओका, कुकर, कुकर, प्रेशर कुकर। हमार दाल वाल छोड़ देबू जीजी ना, दुई दाईं सीटी मारे, तुरंते दाल चुर के तैयार। अरे बहिनी, एका तो हमका चाहत रहा, घर का अकेले हई, दौड़ के खेते जाई, दौड़ के घरे करी, खेते से घास वास काट के आई त आराम से झट से छोड़ दी, फट से दाल भात बन के तैयार। बहिनी, तिनची हमरे हथवा में देतू, नीक के देखित कैसे बा तोहार मिक्सचर मशीनिया। अहे कल्लू के माई, कुकरवा अपन हमका तिनची दइ दिया, देख ली नीक के, हमहू ऐसे लेवइया हई। अरे जीजी, काव देखबू? लिए का औकात हइये नाई ना तोहार, देखिन के काव करबू? हाँ, ललका जीजी, देखत त हयू, लिया ना ना दिया ना, जड़ा देखत हऊ लिया ना। पैसा न कौड़ी, आए है कुकर देखै, दूर से देखाई दिहन उहै बहुत बाय। कलुआ के माई, अब देखाई दिया का बहुत होइगा, ले चला घर में धरा जाए, नाई टोना ना लगाई दिए। बहिनी, दाई ना दे तू तिनची हथवा में लइके देखि ली। दूर से देखाई दिहन जीजी, उहै बहुत बाय। और तुहे तो हम देखवाइए नाई रहन। अपना लिए तो हिम्मत हइये नाई ना, सोचत ही लावा दूसरन का देख देख जेर म बुझारत कइ ली। आ चल तू बहिनी जल्दी लुकवाई लिया अपन अपन सामान, नाई टोना मारी जइहैं। देखा कलुटवा के माई के, ई सबसे ज्यादा खतरनाक बिया। कहन लावा देखाई दिया हथवा म, देखी कैसे बा कुकरवा। कहत यहाँ तोहार लिए के हिम्मतिये नाई ना। ये पक्का बनवाई लिए हैं, तिनके इतना घमंड होई गबा। इनसे बड़ा कुकुर लइके देखाएन तो हमारा नाम मोटका नाय। हाँ? सीताराम, सीताराम, सीताराम कहिए, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। अम्मा, हे अम्मा। का वा मोटकऊ? अम्मा हो, अबहीं हम गए रहन कलुआ के माई खिया। जान लिया हमरे पितकुआ पर चढ़ी बाय। का होइगा तोहरे पितकुआ पर चढ़ी गए? जानत हई अम्मा, कल्लू के माई और चमेला के माई गई रहिन बाजारे और कुकर लाए हैं। एक जनी कुकर लाए हैं, एक जनी मिक्सचर मशीन लाए हैं। हम कहन बहिनी देखाई दिया, देख ली कैसे कैसे बाय, कवने डिजाइन के। तो कहत यहाँ अम्मा कि अरे तोहरे बूढ़ा के हिम्मत ही बाटे खरीद के दिए के। हमार बूढ़ा पैसा दे रही तब खरीद के लाए है, तोहरे बूढ़ा कब्भौ दिया थी? तोहरे बूढ़ा के हिम्मत ही बाटे हैसियत ब्यावन के कुकर खरीदे का, मिक्सचर मशीन खरीदवावे का। हम धे अम्मा ऐसे कहती रही। हे, हमका जौन कहे खोए कहू, लेकिन हमरे बूढ़ा कुछ कहू ना, दोनों जनिया का बताए दिया था। अरे आ जाए दे रे पतोहिया, कहत रही त कहे दे, कह के वही अपन मुँह पिरुआवे। अरे नाही अम्मा, ऐसे कैसे कहे दी? बतावा भला, ऐसे उनके सब जनी कही है। अम्मा हो, तुहू पैसा दिया, हमहू जाई कुकर खरीद के लेके आई, और मिक्सचर मशीन खरीद के लेके आई, और ले जाए उनके सबका देखाए के आई, तब उनके सबका पता चले कि हमरे बूढ़ा क हैसियत बाय। हाँ? अरे त मोटकाऊ, कलुआ के बाबा सरकारी नौकरी करत हे, उनके हर महीने में 40-50 हजार आवत ही बाय। जौन कहत बा तौन खरीदा करत हिन हर त्योहारे पे। आ हमार कौन सरकारी नौकरी बा? हमरे मनसेधू क कौन सरकारी नौकरी लागी बा? तुहे पैसा दी। ए अम्मा, सरकारी नौकरी नाई लागी बा, 10-10 बीघा खेत बा, का कम बा? मोरे तो मोटका कवन धाने गेहूं सीजन चलती बा, अबही धान खेते में परा बा, सहादव नाई कटा बा कि एक्को बोरिया सहादे भय हुए। गेहूं सरसों पहिले सब बेची उठा बा, खाए भर का उहे धरा बा। हम कुछ ना जानी त अम्मा, हमका 10,000 रुपया दिया, आ हम जात हई कुकर खरीद के लेके आउब, वनहू से बड़ा कुकर खरीद के लेके आउब। अब बढ़िया वनसे ज्यादा, वो तीन डिब्बा वाली मिक्सचर मशीन खरीदे हैं, हम चार डिब्बा वाली खरीद के लेके आउब। अरे मोटका, बड़ी तोहरे ताव चढ़ी बा, हे कमाई धरे है रुपया, खरीद लेबू वसे बड़ा। चुपाई मार के जा, जल्दी चूल्हा उल्हा बार के खाना बनावा, आ ज्यादा सपना ना देखा। ओए मिक्सचर मशीन रे मोटकी, मिक्सचर मशीन का बा? ए अम्मा, वहमा मसाला पीसा जात है, चटनी पीसी जात है, दाल वाल पीसी जात। जौन रोजे सहिंदवा खवासी रहत हो, मिक्सचर मशीनिया ले देबू त रोज पीस पीस बनाई न दिया करब, लपेट लपेट सहिंदवा। नाही मोटका, तू रहे दिया हमका रोज बनावे का, महीनवा भरे में एक दिन बनाई देबू तब चले, लेकिन हम मिक्सचर मशीन ना खरीद पाउब, वही सिलिप पीसा, खूना वही खा। बात है, दे दिया बूढ़ा पैसवा, खरीद मिली, नाहीं फिर जान लिहू ठीक ना परे। हो देखा यार, कई मटकाऊ का हमका धमकी देती है। का करबू मटका, हमका मारबू? का करे हम मारी बूढ़ा? अब बिटिया मांगत हुआ त लप्पा से निकाल के दइ दिया तू। हम मांगत है त ना दियबू। हाँ ना दिया मटका, जा खाना वाना बनावा, दिमाग ना ज्यादा लगावा। तब जे ना देबू बुढ़ंचा, तू ना देबू तो जात ही तोहरे बेटउआ से मांगब। बहुत दूसरे के पतोह के नकल उतारत हिन मटका। अब्बा केहू कुछ खरीद के लाए तो ओकरी ताई तुरंत आई है, अम्मा फलानी ई लेहे हईन, हमहू के ताई लाई दिया। और टहल ही नाई नकल उतारती कि फलानी पतोहिया तनी टहल करत है, हमहू कई ली। हाँ? का कही बच्चा, तोहरा जिंदगी यहीं बिरथा चली जाती बे आए। का बताई भैया, देखत हई सबके मेहरारू घर दुआर लीप पोत के एकदम चमकाए दीन, आ तोहार मेहर दिन भर यही गाँव में घूमा करे दिन भर, आ तुमसे सफाई करवाए। का करबा, जब खपड़िया पे चढ़ाए है मेहरिया का, तो माटी वाटी लगवबे करे तुमसे, घर वर पतवबे करे। हाँ, जैसे तू अपने बिटिया को खपड़ी पे चढ़ाए है। देखत यहाँ लहंगा मंगाए लिहिस हमसे पैसा मांग के, तब के लहंगा पहिर के टहरत बिया। ई नाय कहत बिया कि भैया माटी लगावत है, लाव हमहू तिनची लगवाई ली। अच्छा, भौजी त कहीं नाय पहुंचा कि माटी लगाए के लीप पोत लिए, हमका कहत है हम माटी लगवावे। इतना बढ़िया मस्त लहंगा पहिरे है, चलो माटी लगावे। जा अपने भौजी से लगवावा, जब उनका ना कुछ करे कहते त हमहू ना करब। टहर दे ना कर, लहंगा पहिर के गांव भर में टहर। तू टहरा, तोहर भौजी टहरे, हम तो हइये है करे के ताई। अरे घूमे बाद में जाया, पहले हमका पैसा दिया, जात हई धनतेरस का सामान खरीदे। हाँ, हाँ, आवा मोटकऊ लई जा, छापत तो हइये है हम नटिया बैठ के, लइके जा, जौन मन कहे तौन खरीदा। मोटकऊ नहीं के, अपना दिन भर घुमंडा मारत यहाँ, यहर से वहर बतकही छाटत यहाँ, हमसे माटी लगवावत यहाँ, लिपावत पोतावत यहाँ, तब कि यहाँ ही पैसा मांगे। 10 दिन से घरे बैठा है यही लिपाई पोताई के चक्कर में, साफ सफाई के। का हुआ घर में रुपया हम छापब? जब कमाई ना जाए देबू त कहाँ से दी पैसा तुहका मोटका? इहे 10 दिन से तो बैठा है और वही दिया तो कमाता ही रहा है। का कह दिया पहले जौन कमाए रहा? कोहो मोटका, रोज तो तू ही लाई लियती रही, वक्को पैसा रहा देत रही हमरे जेबी में। उछिन्नी गाड़ू तोहरे कमाही में आग लाग बा, वो 300 रुपया कमाता रहा है। नाही, हुआँ तोहार बप्पा हमार सरकारी नौकरी लगवाए हैं ना, 500-600 देइहैं रोज के 1000 रुपया। तो कुछ ना जानी, हमका पैसा दिया, हमें पैसा दिया 2000 रुपया, हम जात हई धनतेरस का सामान खरीदब। कुकर लिए के बाटे और मिक्सचर मशीन लिए के बा। हमरे जेबी में 2 रुपया ना आए ना, तुहे 2000 रुपया परी बा मोटको। ना जानी, हमका कहूँ से दिया चाहे जहाँ से दिया, हमें 2000 दिया। हे मोटको, ले चला हमहिन के बेच लिया और ले लिया 2000। का तोहरी जाति आपन किडनी फेफड़ा बेची कि आपन आँख दी दे बेच दी? हाँ, हाँ, चाहे किडनी बेचा, चाहे फेफड़ा बेचा, चाहे आपन नकुना बेचा, हमें दिया चाहे जहाँ से। चलिन, चलिन जाए मोटका, एक तो काम धंधा हमार छोड़वा के लिपाई पोताई करावत यहाँ मूड खराब करे है, ऊपर से आए हो पैसा मांगे। परा ना दिया, माई बेटा धरे रहा कुल पैसा सिर जी के। अब चाहे जवन होई जाए, हम मिक्सचर मशीन और कुकर खरीद के रहब, चाहे जैसे खरीदी। समझे हईन हमका दोनों जनी। ई कलुआ के माई जवन बिया, ई बहुत ज्यादा बनाई लाग। आ चमेलियो के माई का कहत रही, ए, तोहरे हैसियत है नाई ना, उनके हैसियत बा, बड़ी हैसियत वाली है। अब भाई हमार हैसियत देखे कहाँ है ई दोनों जनी? पक्का घर बनवाए लिही, दुई तल्ला प्लास्टर करवाए लिही, पुट्टी लगवाए के रंगवाए लिही, त जानत यहाँ बहुत बड़की उ होई गई, रानी बन गई है, महारानी भई है। के पक्के घरे गुमान बा, त हमहू के कच्चे घरे गुमान बा। हाँ। ना दोनों जनी से जबर जबर बर्तन लइके देखान, तो हमारा नाम मोटका नाय, मोटका देवी। का बताई बहिनी, कवन दिमाग लगाई, कैसे पैसा मिले, कवन जुगाड़ हम लगाई, एक्कौ समझ में ना आवत बा। का दिमाग लगाई, कवन खेल खेली, कौनो न कौनो गोटी त हमें खेलाइन के परे। अरे हाँ बहिनी, आइ गया आइडिया। हमार बुढ़िया जरूर धरे हुए कुछ न कुछ रुपया अपने पेटिया में। चलत हई बहिनी, बुढ़िया के चाभी हेरब, अब ओकरे बाद बूढ़ा के बक्सा में से पैसा निकाल के अब खरीद लाउब सामान। अब जल्दी जल्दी हेरी, यही कहूँ बुढ़िया धरे हुए चभिया। कहाँ धई दिहिस बुढ़िया चभिया, ना मिलत बा। बड़े जुगाड़ से कहूँ धई के गए होइहैं। बुढ़ाई गई, लेकिन अबहीं ताला मुल्ला बंद करब ना इनके छूट। चाभी हरदम टांगे रहथिन। हाँ, ना पता इहे कुछ निकाली लिए इनके। चला बूढ़ा, कहाँ ले लुकवाबू चाभी? आज तो हम हेरिन के रहब। अरे वाह, टोकरिया तरा लुकवाए के धरे बा बुढ़िया, तब त कही काहे ना मिलत बिया। ला बहिनी, पाइ गएन चाभी, चलत हई बुढ़िया के बक्सा में खोलि के, अब पैसा निकाल लेब, अब बढ़िया जा खरीद लेब कुकर उक्कर। मोरी बहिनी, बुढ़िया हमार रुपयवा जवन धरे बा, धरेन बा, आ हमरे नंदिया ताई माथ बेंदिया बनवाए के धरे बा सोने का। चला बूढ़ा, खूब गहना गढ़ाए गढ़ाए बिटिया के दियती है हमरे चुअरी। हे, आज मौका पाए गई, आज एका हम गइबे कइ दियब। चलत हई इहै बेच के कुकर उक्कर खरीद लाउब, मिक्सचर मशीन वशीन। हाँ, बूढ़ा का जानती है? यह गई बा खेते बहिनी, जाई झटपट बाजारी चली जाई और खरीद के ले आई सामान। जब तक बुढ़िया आवे तब तक हमार काम निपट ही जाए। सासू करा जिन चालाकी, कुछ तो हमहू क दई दा ना, कुछ तो हमहू क दई दा ना, कुछ तो हमहू क दई दा ना। बूढ़ा करा जिन चालाकी, कुछ तो हमहू क दई दा ना। लिया बहिनी, वनसे बड़ा कुकरवो खरीद लिहन, और वनसे बड़ा मिक्सचर मशीनियो खरीद लिहन। हम तो कही बहिनी, बुढ़िया के माथ बेंदियवा 2-3 हजार के होए, मुला बहिनी 15,000 के माथ बेंदिया बनवाए रही बुढ़िया। 15,000 पायन बहिनी, गयन बढ़िया मस्त कुकर खरीदन, मिक्सचर खरीदन, और पैसा धई लेहे है। हाँ, दिवाली अउती बा बहिनी, बढ़िया मिठाई उठाई मंगाई के खाब। बहिनी, बुढ़िया के बक्सा मा से निकाल तो लिहन, अगर बुढ़िया जान जाए तो फिर हमार भद्दरा उतारी ले। और अगर ई सामानवा देखे बुढ़िया, त पूछे जरूर। चलत हई पहिले एका लुकवाई दियब कहूँ। पहिले लइ जा कलुआ के माई का और चमेलिया के माई के देखाई के उन्हन का जराई दियब, तब वही लागे घरे लइके आउब, तब बूढ़ा के बताउब। यही कंडौरा में धई दियत है, हियाँ केहू अउबे नाई करत। और का बहिनी, खाना गैस पे बनाई थी, लकड़ी फाटा लिए जरूरत ही नाई परत, न लकड़ी लागे न केहू हियाँ आए। अब चलत हई बहिनी, एका ढाँक दियब, लकड़ी वकड़ी धई के और चल के आराम से खाना वाना बनाउब। ओकरे बाद जब फुर्सत पाउब, त लइ जाब निकाल के चमेलिया के माई का और कलुआ के माई के देखाउब और जराउब। हमार बुढ़िया एक बोझ लाही लाए रही पीट के, इहे चलत हई धई दियब, यही टिलकेटा से ढाँक दियब, केहू जानी न पाए हियाँ कुछ धरा बा। पाई बहिनी, मारे खुशी के हमरे समात ही नाई न, लेकिन जाई पहिले खाना वाना बनैली, तब लइ जाई वनहन का देखाई। आज धनतेरस या बहिनी, पतोहिया सबेरे से मारे बा, एकदम उतापात मचाई देहे बा, पैसा दिया, पैसा दिया। लेकिन बहिनी, हर सलिया तो खरीदा जात है, अब की कौनो बड़ुआ सामान खरीदबे न करब। जात है दई दियब 100-50 रुपया, एक आठ चिम्मच ले आए हमार बेटउआ। हमारी माई हो, ई हमार पेटिया जैसे कौनो खोले रहा, सामानवा कुल यहर वहर धरा बाय। अरे, माथ बेंदियवा का होई गे जौन खरीदे रहन 15,000 में? का होई गे, यही तो धरे रहन। अरे, नीचे वाले देख लिहन, कहाँ धई दिहन दादाई? अरे, हमरे नीक के याद बा, यही में धरे रहन है। अरे मोरे रमवा हो, तलवा बंद के बंद, ई हमार माथ बेंदियवा का होई गे, कवन चोराई लिहिस? पतोहिया, ए पतोहिया, मोटकी, अरे ए मोटकी। ए मोरी माई रे, लागत बा बुढ़िया पेटिया खोल के देख लिहिस का। ए मोटकी, हियाँ आव रे, मोटकी, कहाँ चली गए? हाँ बा, ई मोटकी, गोहराए बोलती नाई ना। हाँ, लागत बा बूढ़ा हमरे लगे आवत ही है पूछे। अब हमका कौनो न कौनो नाटक करे के परे, ना बुढ़िया जान ही जाए। मोटकी पतोहिया, हे मोटकी पतोहिया, कहाँ गए रे? आवा बूढ़ा, आवा, आवा, हेरती है हमका ना, आवा, हम जानत है के थुकताए तू हेरती है। मोटकी पतोहिया, ए मोटकी पतोहिया। आहा, अरे राम हो, आय, आय, अरे दैया हो। अरे का भा रे मोटकी, तोर तबियत खराब होई गई का? बुखार उखार धइलिस का रे मोटकी? आह, अरे नाही अम्मा, बुखार वखार कुछ नाई धरे बा। आह, तब का होई गा मोटा, का मार कहाँ रतिया हा? रे अम्मा, रतिया में हम सपन देखत रहन कि तोहरे कोठरिया में चोर हला बा, और तोहरे पेटिया मा का जेतना रुपया पैसा रहा, जेतना गहना रहा, कुल लूट ही लई गवा। अरे अम्मा, तब से हमरे उलझन परी बा। जागी तो गएन अम्मा, लेकिन हमरे एकदम चैन ही नाई ना, एकदम हमरे रहाइशी नाई हुअत बा, कहूँ उठे बैठे। अरे मोटका, पहिले ई बतावा, हम अपने पेटिया में माथ बेंदिया धरे रहन, हमार माथ बेंदिया वही नाई मिलत बा, का जानी का होई गए। तई तो नाई खोले वोले रहे। का कही अम्मा? माथ बेंदिया वही नाई मिलत बा? एकरे माने लाई गा चोरवा। लाई गा अम्मा, लाई गा। अरे अम्मा, हम सपनवा में जवन देखत रहन, उ सच होई गा का? रतिया भई है, हम देखती रहन अम्मा कि तोहरे कमरवा में चोर हला बा, आ तोहार पेटिया खोल के कुल गहनवा लूट ही लई गा। अरे अम्मा, हमें लागत फुराई चोरवा आई रहा रतिया में। अरे अम्मा, तोहर गहनवा उठाई लई गा। बतावा ले, पेंशनी के पैसा जोड़ जोड़ हम माथ बिंदिया खरीदे रहन, हमार माथ बिंदिया चोरी होइ गई। ए अम्मा जी, जिन रोवा, भगवान करे जे तोहार चोराए हुए, ओका कब्भौ ना आटाए। ऐसे खरीद खरीद धरती रहा, अउ चोरावती रहा। हमरे चोरावत रहा। ओहो हे अम्मा, अपने बिटिया ताई खरीदे रहू माथ बिंदिया बा? अरे मोटका, खरीद के धरे रहन का, मर जाई त लइके ना जाई, तोहरन सबकी ताई लेहे रहन। तब ठीक बा बहिनी, हमरी ताई बूढ़ा धरे रहिन, हम पहिले वही ले लिहन, बात खत्म। चला फिर भैया बहिनी दीदी लोग, आप सबही जने का हैप्पी धनतेरस। तो बहिनी आप सबका हंसावे ताई कॉमेडी बनाए रहन, बाकी बूढ़ा उढ़ा के पैसा चोराए वरावा नाई जात। हाँ, जौन खुशी मना के दे दिए, वही में जान ले संतुआ खबा। तो भैया बहिनी लोग, हैप्पी धनतेरस।